कवन आई है जा काटा भुसवा खवाइ लेता है? कवन आई है जा काटा भगवती का भुसवा नाश कर देता है का? बेटवा। हाँ, काका। अबे तक तो भूसा नाहीं मिलत रहा। हाँ। अब दुई दाएं बारिश भय, अब भूसा जौन है सब भीज गा है। अब चला ई सेवनिया में कौड़ी के दाम खरीद ली। अब मिल जाए। जानता है, हाँ, आवा। अबे बतला के ले लिया भाई, आवा। ये हैजा काटिन बतावा ले, इतना भूसा है, सब खवा लिया तहाँ, जहाँ देखा तहाँ छेगड़ी दोब दोब। पालागी दादी। खुश रहा भैया। का तई भूसवा बेचबू? बेचब तो। कितने में देबू? अरे, 5000 के है भूसा, 180-85 बोझा रहा। देखा दादी, अब 5-5 हजार के न बिकाए, समझतिया, दुई दाएं भीज गा है तोहार भूसा। और जानती है, जैसे नेवता चलता है 20, 21, 22, 23, 24, वैसे 20, 21, 22, 23, 24 बरिसो आए। और अब की भीज जाए तो एकदम सर जाए। जानती है, हमें भूसवा दे दिया तू। चाहे सर जाए, चाहे बर जाए, लेकिन 2000 रुपया का भूसा ना दे। अब हाँ भूसा लिया है, 2000 रुपये लेके भाग जाए यहाँ से, भगावती खा भूसा लिए आवे, भाग जाए। सर जाए तो सर जाए। बेटवा, जाने दू ठू छाल हेरा और रतिया में सब भर ले चली। ये गरियावती हो ना, रतिया में सब भर ले चली। मार भूसा भूसा हो।